कहाँ बाट्या? अरे डार्लिंग, घरहिन हई, बतावा कौनो काम बा? हाँ, तूसे बहुत अर्जेंट बात करे के बा, जल्दी से तू आवा। अर्जेंट बात बा? अच्छा ठीक बा, कहाँ हयू? यही शंकर भगवान के पुरनके मंदिरवा के लगा हई, जल्दी आवा। ठीक बा, तू वहीं रुका, हम आवत हई तुरंत। जाई देखी, केथू ताई बलावत बा हमार गर्लफ्रेंडवा। चलिए, एका ठो रील उल बनाई ली तब तक। कांटा लगा, हाय लगा, पीपल के पीछे तेरी बैरी के नीचे, हर पिया, हर पिया, कांटा लगा। चलते चलते यूं ही कोई मिल गया था, सारी राह चलते चलते यूं ही कोई मिल गया था। बतावा ले, यही घरहिन के बगलिया से आवे में इनका केतनी देर लाग जाते बाटे। तब से हम दुई रील बनाई लिहन, अबहिन पहुँचे नाय। तो हम अपने घरे वालन के चोरी चोरी कैसे कैसे आए के हियाँ बैठी है, तब्बो ना जनात बा कि जल्दी आइ जाए। अरे लिया डार्लिंग, हम आइ गयन। पहिले तो हमें यस लागत रहा ना कि हमहिन तुहका बहुत मोहाई थी, तू ना मोहातू हमका, लेकिन आज हमका पता चल गवा कि जतने हम तुहका मोहाई थी वतने तुहू हमका मोहा थी। बतावा ले, एक दिन देखे के ना पौतू तो मिले के ताई बलाई लिया थी। हाँ, हाँ, उ बतिया तो हइये बाटे, लेकिन हम तुहका बहुत अर्जेंटे काम के ताई बलाए है, बहुत जरूरी। अच्छा, जरूरी काम के ताई बलाए है? कौने जरूरी काम के ताई बलाए है? बतावा का बात बा, का कहवैया है? देखा, रोज रोज तू हमका मिले के ताई बलावत है, कहूँ बगिया में बलौबा, कहूँ खेते के बारी बलावत है, मंदिरे के लगे बलावत है। अब हम घरे वाले से झूठ बोल बोल, पढ़े के बहाना, ट्यूशन के बहाना, बाजारी के बहाना, कौने कौने बहाना हम आई तुहसे मिले। रोज रोज चोरी चोरी आए के मिली और बैठ बैठ बतलाई तुहसे, ये हमका अच्छा नाई लागत। हाँ, तब का करबू? सुना, अब कइ लिया हमसे बियाह। बियाह? अरे डार्लिंग, तू तो हमरे मन का ही बात कहि दिहु। हमरे तो विश्वास ही नाहीं ना, तू हमसे शादी करे के ताई तैयार होइ गयू। रे काहे ना, जब इतना दिन से तुहे पसंद करी थी, तुसे बातचीत करी थी, सदिये करे के ताई तो। अच्छा तो ठीक बाटे, लेकिन ई बतावा, तोहरे हिम्मत बा अपने घरे अपने मम्मी पापा से बात करे के? हाँ, हमरे हिम्मत बा, हम अपने मम्मी पापा से डायरेक्ट बात कइ लियब। हम अपने मम्मी पापा की इकलौती बिटिया है, जवन हम कहब तवन होए। आ सुना, आज के आज हम अपने मम्मी पापा से बात कइ लियब, आ तू अपने मम्मी पापा से बात कइ लिहा, और जल्दी से जल्दी शादी कइ लिया हमसे। ठीक बा, जब तोहरे हिम्मत बा अपने मम्मी पापा से पूछे का, तो हमहू अपने मम्मी पापा से पूछ ही लियब। और का, ऐसे चोरी चोरी मेल जोल रखब कौनो अच्छी बात ही ना हुए, बड़ी बदनामी हुअत है। हाँ, ऐसे अच्छा बात है, शादी कइ लिया जाए, छुट्टी मिले। ठीक बा, तू जा अपने घरे अपने मम्मी पापा से पूछा, और हम अपने मम्मी से पूछ ही लियब। अगर घरे वाले रजामंदी होइ जइहें, तो जल्दी से जल्दी अपने दोनों जने के बियाह होइ जाए। आए और का, मनपसंद जीवन साथी बड़े भाग्य से मिलत है। ठीक बा, अपने अपने घरे बातचीत कइके तब फिर वही लागे मिला जाए। ठीक बा, अब चलत हई, बाय बाय, टाटा। बाय बाय। बतावा ले, सबेरे से अकेले वही खेतम भिरानी है, यक्को मिला झाँकइ नाई गए कि चली देखी खेतम का हुअत बा, का नाई। बतावा ले, आलू अलगे खोदे के परी बाटे, सरसों अलगे से तैयार होती बिया, लाही झर जाती बिया खेते में, लेकिन यक्को मिला तो मनई नाई कहत कि खेती बारी के टहल कइ लिए जाए के। कहाँ कहाँ अकेले मरी जाई? हरियरा पाती करी गोरुन का कि चली सरसों काटी कि आलू खोदी। निरउका से गयन दुई नाली आलू खोदेन, ओकरे बाद दुई पहटा लाही काटेन, तब वही लागे चरी काट के लइके आवत है। अबहीं भिनउका से मुँह में दाना पानी नाई गवा बा। एन्हन खाए खाए यही घरहिन में दुंदुआत है। एक ठी हमरे बेटवा बाटे, उहा एकदम अपने मन के होई गवा बा, एकदम बहबा बाड़ी, कहे में एकदम हइये नाई ना। वह खाली स्कूल चला जाए, पढ़ के चला आए, ओकरे बाद दिन भर घुमंडा, दिन भर घुमंडा। नाई मन कहत कि ला एक्कौ टहल कराई लिए। अब खेते से जरी मरी के आए, त चली चूल्हा फूकी, खाना बनाई, तब खाई। मन लगाए के पढ़तौ ना है उछिन्नी गाड़ू कि मन लगाए के पढ़ा त हुए नौकरी सौकरी मिली जाए, बिहान का हमरा सहारा होई जाए। बियाह हुआ कई दी जल्दी, पतोह आवे दुई कवर बनाई के खवावे कम से कम। त जरते जिंदगी बीती जाते बाटे, घरे करी कि बहिरे करी। सोचत रहन जल्दी जल्दी नौकरी वोकरी पाई जाते, त जल्दी से बियाह कई दीत, हमहू के आराम मिल जाते। लेकिन ई हैया काटा न मन लगाए के पढ़े, आ न कुछ करे, न एके बियाह होए। पता नहीं कहाँ गवा हैया काटो, देखातौ नाई ना। आके चरिया वरिया काटी दियत, त हम जाई खाना वाना बना लीती जल्दी से। हमरे जीव का त एकदम गति बा गति। माई, ए माई। आ भाई, आ गया कमाई के, मान लिहा घुमंडा। अरे हमार माई त काहे गुस्साए जात ही, गुस्साए जात ही ना माई, त तुहर गलवा लाल लाल टमाटर जस बहुत नीक लागत रे माई। हट के चला जाए ना, मार तार मुँह पाछे खाई जाए। हाँ, अइया काटू, दुलरावे आया है हमका। घुमंडा मारत रहे अइया काटू, केतनी टहली बा खेते में ऐसा थी, तुहे कुछ करावे धरावे के मन कहत है कि नाहीं? अकेला कहाँ ले हम मारी जाई? माई, ते गुस्सा काहे हुअत है? हम सब कमवा कइ लिया बाई। देखत तो है, मार सबेरहिन से लड़िया ढकेलत है। ए माई, ते गुस्सा ना हो, अब्बे चलत हई खाना वाना खाए के, अब चलब खेते में। काव काव करे के बा हमका बताई दी। अरे ई पूछा अइया काटू, काव नाय करे के बा? आलू खोदे के बा, सरसों काटे के बा, लाही तैयारी बा, एरी चना तैयार हुअत बा, प्याज खोदे के बा, लहसुन खोदे के बा, धनिया अलगे झुराई गई बा, ओका काटे के बा। सब होई जाए माई, सब होई जाए, ते परेशान जिन हो। हाँ, हाँ, तोहरे दादा के ना 50 ठो नौकर लागा है, सब कई के धई दई है ना, होई जाए, होई जाए करत है। अरे हमार माई, ते गुस्सा जिन। हे माई, एक ठो बात तैसे कहवाई है, हमार बतिया मान लेना, त हम सारा कमवा कई डराउब। अच्छा, हम जानते हैं ना कौन गर्जी अटकी बाटे, तब ते फुसलावत है हमका। अरे माई, बहुत इंपॉर्टेंट बात ही बाटे जाने। अच्छा, कवन इंपॉर्टेंट बात ही हुए? आई रे, हे माई, पहिले ई बताओ त गुस्साबी ना, जौन कहा मान जाबी? अरे माने लायक होए त मानी जाबे, कौन बात या? हे माई, अगर हमार बतिया मान जाबी ना, त तहिका इतना काम करे के ना पड़े, खाली बहिरन बहिरे करे के रहे, घर के सारा काम होई जाए। अच्छा, जादू छड़ी वाली लवैया है का हमारी ताई? घुमाई देबे, मिनटो भर में सारा काम होई जाए। अरे माई, कुछ ऐसन समझ ले। अच्छा भाई, जरा पुतवा हमका गोल गोल घुमावा जिन, जौन कहे को सोझे सोझे कह दिया। कह दी माई, गुस्साबी ना? अइया काटू, अब्बे उठाओ डंडवा ना, खदिया दिया तू कहाँ? रह दे, हमें बतावे का, रह दे। अच्छा, अच्छा, नाहीं माई, नाहीं। हे माई, जानत है माई, हम एक ठो लड़की के ना पसंद करी थी, वही से हमार बियाह कराई दे। अरे हमारी मैया रे मैया रे मोरे बापा। अरे आ दहिजरा के पुतऊ, अबहीं पढ़ाई लिखाई के उमरी बाटे, अबहीं ना कुछ पढ़े लिखे ना कुछ नौकरी सौकरी कुछ हइये ना, आ तू बियाह करे शौकी आई गया। अरे माई, बियाहवा कराई दे, नौकरिया तो मिलिन जाए कहियो न कहियो। हाँ, हाँ, लागत बा मोदी जी तोहरी ताई नौकरी फिक्स कई देहे हैं, लाग जाए नौकरिया। वही पढ़त लिखत है, तो चुपाई मार के पढ़ा लिखा, बियाह गवन जब करे के होए तो हम करबे, बढ़िया लड़की हेर के। नाही माई, हमका अबहिन बियाह करे के बा। ए माई, तुहर काम हम आसान कई दे हई, तहिका लड़की हेराइन का नाई ना, हम अपने पसंद के लड़की हेर लेहे हई। अगर हमार बियाह कई देबी माई, तो तहिका बर्तन मांजे से, खाना बनावे से, झाड़ू पोछा लगावे से, सब काम से छुट्टी मिल जाए। और तुहर पतोहिया आई जाए ना माई, तुहर कपड़वा छांटे, तुहर गोड़वा मींजे, तुहर मुड़वा बांधे, बार बार झाड़ के तुहर मेकअप वेकअप सब कई दे। ते हाँ कई दे माई, बियाहवा हमार कराई दे वही लड़किया से। बहुत बढ़िया लड़की बा अम्मा, एकदम सुशील, संस्कारी, पढ़ी लिखी, सब गुण, सर्वगुण संपन्न बा। बतिया त खैर ठीक है कहत बा हमार बेटउआ, अगर एके बियाहवा कई देब, हमार पतोहिया आई जाए बहिनी, त कम से कम हमें चूल्हा चौका से छुट्टी त मिल जाए, घर क कमवा ऊ संभाल ले, अब बहरवा का हम देख लेबे। हवा होई जाए बहिनी, त दानो दहेज मिल जाए, गर्मी अउतिन बा बहिनी, कूलर उलर मिल जाए, चार पाँच ठो पंखा मिल जाए, और बढ़िया कुर्सी मेज सोफा वोफा मिल जाए बहिनी कुल। हमरे घर में फ्रिजियो नाहीं ना बहिनी, फ्रिज मिल जाए, और बहिनी कपड़ा छांटे वाली मशीनियो मिल जाए, सब चीज का आराम होई जाए। आजकल तो बहिनी सब कुछ मिलते बाटे, और तो और बहिनी एक ठो बुलेट गाड़ियो मिल जाए। तू जाए के हुआ तो बहिनी हमरे नैहरे वैहरे, तो दूसरे खिया जाए चिरौरी करी थी, 50 रुपया के तेल भराई थी, तब कहूँ जाए पाई थी। अपने घरे गाड़ी होई जाए बहिनी, परिवहन होई जाए, सब कुछ का आराम होई जाए। नौकरी का बा बहिनी, सरकारी नौकरी के का मिलतिन बाटे जल्दी से, कहूँ प्राइवेट प्राइवेट कमइहे, ओतने में खर्चा चल जाए। तो बहिनी हमरे खिया कौनो चीज की कमी न बाटे, दुनिया खेत बारी बाटे, घर दुआर एतना बाटे, रकीब जमीन बाटे, ना कहूँ नौकरी सौकरी मिले, काम धंधा, दुकान खोलाई देब, आराम से बैठी है, दुकान चलाई है, अपन फैमिली देखी है। हाँ माई, अबहीं के मन के बात कहे। अच्छा ठीक बा, ई बताओ, कहाँ का हुआ लड़किया बा? हमका बताए दे, चल हमहू तोर बप्पा जाई देखी आई, अपन बातचीत कर आई, तय तमाम कर आई बियाहवा। अरे माई, तहिका कहूँ दूरी नाई जाए के बा, यही अपने बगलिए के लड़किया हुआ। अपने बगलिया के? कहाँ के? पुरवा पर के? कि दल्लीपुर के? कि गयासपुर के? अरे नाही माई, अपने गउँवा ही के, यही अपने बगलिया। गंगाराम के बिटियावा पूजावा। ये हमारी मैया रे मैया, करे का कहे तो? अपने गउँवा में यही बगलिया गंगाराम के बिटियावा से बियाह तोर कराई दी। अरे दहिजरा पुताऊ, मारब तोहार मुँह पाछे का होई जाए। अइया कटाऊ, हमार नकिया कटाई लेवइया है, हैं? गाँव देश का मनई काव कहिहैं, हैं? नात रिश्तेदार सब काव कहिहैं दादा? अरे बापा रे बापा रे मोरी मैया, अरे दादा रे, अरे कुल गोड़ानू, मरबा हमार इज्जतिया माटी मिलाइ दिया बा तू बताओ। अरे त माई, बगलिया क होए त का भवा? हाँ, नहीं त वही हमार बियाह कराई दिया, बस हम ना जानी। दहिजरू के पुताऊ, अब्बा उठाउब लठिया, आ ऊ मार मारब तुहका, ऊ मार मारब ना, सारा तोहरे प्यार का भूत उतरी जाए, हाँ नहीं तो। अरे अगर कहूँ दूर हुअत, दूसरे गाँव में हुअत, पुरौआ हुअत नाय, एक दुई गाँव छोड़ के हुअत कहूँ तिनची दूर, तब हम कहित कि हाँ चला लाओ कराए दे। अब तू हैया काटू कहत है यही गउँवे में, अपने गउँवे में, अपने बगलिया के बिटिया तोहर बियाह कराए दी। अरे तोहर चमड़िया हम निकोल लियब, हाँ, वही का जाने है। दिया तोहरे बाप का ना, अब्बा वन से हम कही थी। हैया काटू नहीं के, इहे गउँवा में घूम घूम करत रहे तू, संझवा सबेरवा, तब दिन रतिया गायब रहत रहे। तो का रे माई, त बियाहवा न करौबी हमार वसे? कतई नाय, हरगिज लागे नाय, चाहे आकाश पाताल एक होई जाए, ब्रह्मा आ जाए, तब्बो न वसे तोर बियाह हम कराउब। माई, हम वही से बियाह करब, केहू से और करबई न करब। कैसे करबा हैया काटू, कैसे करबा? अपने मन का है तू, हैं? मारत मारत ना तुहे हम दुरुस्त कई देबे। माई दादा की इज्जत ही पानी कौनो ख्याल नाई ना तुहका, हैं? पाल पोस के बड़ा किहन, पढ़ाए लिखाए नहीं ताई तुहका कि बड़ा होई के हमार नाक कटावा। अरे जीजी, का भवा, इतना जोरे जोरे चिल्लात है, हमरे घर आले सुनात बा जीजी, का भवा? या दखिनाही देखत है, ये हैया काटा कहत बा, यही बगलिया गंगाराम की, गंगाराम से बिटिया से कहत बा हमार बियाह कराई दिया। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, कहो भैया, इहे कुल करबा तोहरे सब? एक जनी कमी रही, एनहू आइ गई आगी में घिउ डारे। आ का आगी में घिउ डारे आए है, हैं? तू बड़ा नीक करम करत है, यह कोनो अच्छी बात ही हुए? पढ़त लिखत है, एतनो ना दिमाग बुद्धि बाटे, हैं? बतावा त भला। टोला पड़ोस में रह के यह उल्टा सीधा काम करबा, आ तोहरन सबके देखा दाखी हमरा सबका लड़का बर्बाद होई है। अरे इनका हैया काटू हम घर में रहई न दियब, अगर वसे बियाह कइ लिहिन त। तू का जाने हउ दखिनहा बहिनी? ए माई, अगर बियाहवा कइ देबी वसे त कवन गड़बड़ी होई जाए? काहे एतना तूफान मचाए है? हाँ ना भाई, भूकंप आ जाए, भूकंप, एका जान ले है त, अगर वसे बियाह कइ ले है त। माई, दूर बियाह करबी त गाड़ी घोड़ा बुक करे के पड़े, केतना पैसा लाग जाए। आ यही नगीचवे रहे बगलिए, अपन सज बज के निकरब और ससुरारी पहुँच जाबे। आ दुल्हनिया लावे के रहे तबो न गाड़ी वाड़ी बुक करे के पड़े, झट से घर में से निकरब, फट से ससुरारी पहुँचब, दुल्हनिया के लेके चला आउब। का रे हैया कटवा, तै पूरा प्लान बनाई ले है एकदम से, हाँ? अबे एको शब्द बोले, त इहे जान ले है, अब्बा लाठी गिरे लागे तोरे ऊपर, कि तब आज के बाद हमरे सामने ओकर नाव जिन लेहे। यही गउँवा के पड़ोसवा के बिटिया से तोहार बियाह ना करबै, हमें अपन नाक नाय कटावे के बा। इनका दहिजरा के पुतऊ के हम पढ़ाई पठावत रहन, जा भैया पढ़ी आवा, इहे पढ़ाई ये करत रहे हैया काटू। चल हैया काटू, चल, चल मशीन चला, कोयर काट, कोयर बाल के और काम बतावत है, चल के तै आलू खोद खेते में, अब तै का घर से बहरे निकरे के नाय न कहूँ। कह दिया माई, हम कुछ ना करब, हाँ, हमार बियाह ना करब, वसे तो हम कुछ ना करब। ना करबी? ना करबै। काहे जा फिर? बोल, अब बोल, करबी कि ना करबी, कटबी कोयर कि नाय? अच्छा ठीक बा, जात हई। दहिजरा के पुतऊ नहीं के। अरे मोरी माई हो, ई तो जवन बात कह दीस हमसे, हमार बीपी हाई होई गए बहिनी। अरे दैया रे। अरे का करबू बड़की दीदी, आजकल ई लड़िकन का ना कौनो भरोसा नाई ना, न बिटिया का न बेटवा का दीदी। सही कहा दिया दखिनहा बहिनी, केतना ध्यान दिया गेदहरवन के ऊपर, तब का जानी कैसे बिगड़ी जात है। तावा जीजी यही बगले से कहत है बियाह करे का, नकिया तोहर कटि जाए जीजी, एक इंच न बचे। ए दखिनहा बहिनी, दोबारा अगर नाव लीन हैया काटू, वसे बियाह करे का, त इनका हाथ गोड़ मुंह सब तोरी डराउब हम, हाँ, यह जान लई है। और का जीजी, का दुनिया में लड़की नाय है? हाँ? बढ़िया इज्जत सम्मान से शादी बियाह करे, मेहरा दुल्हन लइके आवे, गाँव देश में इज्जत ही रहे, ई का बाटे? बगलिए से बियाह कइ लिया। अच्छा ठीक बा जीजी, हमहू चली, टहल करत रहन, इहे तोहरे घरा गिद्ध गोहार सुनेन त दौरी चली आए। बहिनी, अबही हमहू आवत है खेतवे मा से जरी मरी के, कहेन चली मांजी धोई, बनाई दुई कवर, खाई वाई। अवन बहिनी, हैया काटा जवन बात कह दीस कि हमार भूख पियास कुल उड़ी गए। अरे का करबू जीजी, खाबू पीबू ना त जीबू कैसे? जा बनावा खा, जवन होए तवन दिया खा जाए। हाँ बहिनी, खा बना त केकरे बल पे जीबे, जा थई बनाऊ। हेलो, हेलो। हाँ बोला डार्लिंग, कहाँ हयू? अरे तोहरे मारा हम पिछुआरे आए के बतलात है मोबाइल लेके। अच्छा ई बतावा, तोहरे घरा वाले माने? नाही, हमरे माई मानी नाय। ई बतावा, तोहरे घरा वाले मानिन? अरे नाही, हमरे घरा वाले त हमका पिटबाउ किहिन। कहिन नाही, अपने मन के नाय करे के बाटे। तू अपने मन के बियाह करबू, अपने मन के होई गए है। बहुत हमका डांटिन, बहुत मरबाउ किहिन। अरे घरे वाले कहत है, हमरे सब अपने पसंद से हेर के अपने मर्जी से शादी करबे। तोहे अपने मर्जी से ना करे देबे, तोहरे मर्जी से बियाह ना होए। उहइ तब हमरे घरे वाले इहे कहत हैं, हमरे घरे वाले शादी करे के नाहीं तैयार हैं, जानिउ। अब काव करा जाए? करा जाए का? अब खाली एक्कै रास्ता बा कि जवन इनके सब चाहत है ना, उन्हीं सबके मन के होई जाए। मने तू हमका छोड़ देबा, हमसे बियाह ना करबा? नाही डार्लिंग, तू तो हमार जीव हयू, जान हयू, हमार परान हयू, तूका छोड़ दियब तो हम जिंदा ही ना रहब। अब अपने सब यस कुछ कदम उठावा जाए ना, जितना इनके सब इज्जत जोगावत हैं, उतना इनके सबका इज्जत लई डूबा जाए। हाँ, नहीं तब चारा बा, चला दोनों जन भाग चली और भाग के चली कोर्ट मैरिज कैली। हाँ, और का, का करबे करा जाए, जब मनते ना आए हैं इनके सब जने, तो यह एक रास्ता है, यही बा। हाँ, चल अपने सब भाग के चली और कोर्ट मैरिज कैली। बहुत होए, एक आध हफ्ता 10 दिन चर्चा होए, ओकरे बाद सब शांत होइ जइहैं। हाँ, और का, हफ्ता 10 दिन, महीना ना, साल भर न करिहैं, ओकरे बाद सब ठंडा होइ जइहैं। और का, साल भर रहा जाए कहूँ दूर दूर, ओकरे बाद खुदे घरे वाले मानी जइहैं, तोहरे हमरे घरे आना जाना होइ जाए। कहा तहा भी है, करा जाए। ठीक बा, जा तैयारी कइ लिया, कपड़ा उपड़ा भर लिहू बैगी में, और संझा के निकरियो, और हमहू संझा के निकरब। पहिने ओढ़े वाला कपड़ा लत्ता अपन ले लिहू, पैसा वैसे चिंता जिन किहू। हाँ, हाँ, कपड़ा उपड़ा हम अपन ले लेबे, पैसा हमरे कहाँ हइये बा, जहाँ पैसा लेके आऊ। ठीक बा, फिर तैयारी किहे रहा, हमहू किहे रही, आज संझा के निकरे के बा। ठीक बा, धरा फोनो, हमार माई गोहरावत बिया। ठीक बा, रखत हई, बाय। Bye bye, take care. माई हमार खूब गहरी नींद में सोई गई बा। हाँ, अब इहे मौका बा, अब चलत हई, रातों रात निकरी लियब। ए माई, प्रणाम कइ लियत हई, अब तै सुअव खूब निधर के, अब हम भयन फरार। अपन इज्जत यहीं जोगाव, हम अपन जिंदगी अपने हिसाब से जियब। जिंदगी में पहली बार केहू पसंदव के हई, तब दूसरे से हम बियाह करब? हम वहीं से बियाह करब। ले आएंगे, ले आएंगे, अपने मन के दुल्हनिया ले आएंगे। हाँ, ले आएंगे, ले आएंगे, अपने मन के दुल्हनिया ले आएंगे। रह जाएंगी, रह जाएंगी, मेरी माई देखते रह जाएंगी। रह जाएंगे, रह जाएंगे, माई बाबू देखते रह जाएंगे। ला ला ला, ला ला ला। आई गयू। हम तो कही इंतजार करे के परे, लेकिन अच्छा भवा सही टाइम पे तुहू निकरी रहू और सही टाइम पे हमहू निकरी गए। हाँ, चला अब दोनों जने भाग चली दिल्ली बम्बई, एक आध 2 साल के बाद लौट के आवा जाए, तब तक घरे वाले मान ही जइहैं। ए नाही डार्लिंग, अगर अपने सब स्टेशन पे चला जाए ना तो पकड़दारी होइ जाए। तोहार अम्मा बाबू और हमरे अम्मा बाबू जरूर पुलिस भेजिहैं अब सबेरे। अब का करा जाए, कहाँ चला जाए? ना, एक ठो हमार दोस्त बा ना, चला वही घरे रहा जाए एक आध महीना, फिर चुप्पे से कहियो चला जाए, कोर्ट मैरिज कइ लिया जाए, फिर वही लागे समय देख के, मौका देख के कहूँ निकल लिया जाए दिल्ली बम्बई। चला ठीक बा, इहो सही बाटे, कम से कम सेफ बचा तो रहा जाए, बस केहू घरे रहा जाए तो हुआँ हेरी न पइहैं अपने सबके घरे वाले। हाँ, वही तो। हाँ, चला हियाँ से जल्दी निकल चला, नहीं तोहरे गाँव वाले एहरी आवत है, हमरे गाँव वाले आवत है, केहू देख लीस ना तो जाके बताई देगा अपने सबके घरे, तो यही रही हम बल भाई कुटैया होइ जाए। कहती है, अगर घरे वाले जान पाई जइहैं यही है ना, तो जान लिया बिना बियाहे क हरदी लगाई देइहैं। हाँ, चला, चला, जहाँ चले को जल्दी जल्दी निकल चला। ठीक बा, चला, इसे खेतहरिन खेतहरिन निकरी, ज्यादा दूर ना है ना हमरे दोस्तवा के घर। हमने घर छोड़ा है, रस्मों को तोड़ा है, अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। हमने घर छोड़ा है, रस्मों को तोड़ा है, अब दूर कहीं जाएंगे, नई दुनिया बसाएंगे। ला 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 ला, ला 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 ला। सौ भारू होई जात है, का जानी के इतना सबेरे सबेरे फोन टरकावत बाय। हम ना उठाउब जा, हाँ नहीं तो। का जानी के बेइज्जती कइ देहे बाय। हेलो। हेलो माई। हाँ भैया, कहाँ है? आज बड़े सबेरे उठि गए। अरे माई, जहाँ नाय रहे के चाही वहीं हम हई। आय, का रे, ई कैसन तै बोलत है? हाँ हाँ माई, जवन तै नाय चाहत रहे वही हम कई डरायन। काव कई डराए तै? हाँ? उहै माई, जवन तै नाय चाहत रहे ना, उहै हम कई डरायन। मोरी माई, कहाँ तै है रे दहिजरा के पूते, काव कई डराए? माई, अब हमें जहाँ जाए के रहा हम चला गयन, अपन जगह बनाए लिहन, अब हमका हेरी हेरायु जिन। अरे मोरे बापा रे बापा रे, मोरी मैया, का तै बोलत है? हमरे त कुछ समझाई में नाय आवत बा। ए माई, सुना, जौने लड़की से हम कहत रहन बियाह करे का, और तू बियाह नाय किहू, वही के लइके हम फुर्र होइ गयन। अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, हे भगवान, ई सबेरे सबेरे कवन खबर सुनाइस दहिजरा का पूत। जौन करे के रहा तौन हम कई डरान माई, बस इतना जान लिहू कि जौन कुछ हम करे हई, सब अपने मर्जी से करे हई, अपने पूरे होशो हवास में करे हई, आ एकर जिम्मेदार खाली हम हई, दूसरे केहू के कई दोषी जिन दिहू। अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, नकिया हमारी कटाई दिहिसी। बस ये बतावे ताई फोन किहे रहे ना, हम फोन धरत हई, आज के बाद हमरे लगे फोन जिन किहू। अरे हमारी मैया रे मैया रे, मोरे बापा, ई सबेरे सबेरे कवन खतरनाक खबर हमका सुनाई दीस। अरे दैया रे दैया, जौने बतिया के ताई डरात रहन, वह करमवा कई डराइस। हम गाँव देस मा, नात रिश्तेदार मा, टोला पड़ोस मा केका मुँह देखाउब? अरे मोरी मैया, हमरे मुँह मा करिखा पोत के चला गा दहिजरा का पूत। मोरी बहिनी, हमार सारी इज्जतिया त माटी में मिलाई दीस। सारी हमार नकिया कटाई लीस बहिनी, अब हम कवन उपैया करी रे रमवा? मोरी मैया हो, अब हम कहाँ जाई ददई? अब हम कवने बिली में घुसर जाई बहिनी? अरे हमार त एकदम, अरे बहिनी हो, ई तो गजब कई दीस हमार पुतवा। अरे रमवा हो, कोई एक जने सुनिहैं त मरिहैं, हमरे जियरा का नरक कई दइहैं। कहिहैं बहुत बढ़ाए रहे बेटउआ का, अब भोगा। अरे मोरी माई हो, हम तौ ना यहरी क रहि गयन, ना वहरी क रहि गयन। अरे मोरे मैया हो। हाँ? बतावा भला, यकै बेटवा इतना मनबढ़ होइ गा बा हो? रोज हमरे घरे आवत रहा, चार चार पाँच पाँच घंटा रहत रहा हा, हम ना जानत रहन सार इतना भारी कांड कई जाई। एकदम मूड खराब होइ गा बा हमार। चलत हई बूढ़ा के लगे, बे बताइत ही बुढ़िया के। ए भगेलू क माई, कहाँ गयू? निकरा बहिरे। भगेलू क माई हो, निकरा बहिरे तो बताई। का बा? का चिल्लात हवा? एकदम मूड हमार खराब बाटे, एका जान लिहू। तोहार बेटवा कितना गलत काम करे बा हमरे बिटिया के साथे। ए टेढ़े, हमसे ऊंची आवाज में बात जिन किहा, बताई दियत हई, हाँ। अरे दुआरी पाई के हमहिन का चिल्लात है, हमरे दरवाजे पे तनी ऊंची आवाज में बात ना किहा, बताई दियत हई। तोहार बेटवा हमरे बिटिया के बहलाए फुसलाए के भगा के लइके चला गवा, मूड हमार खराब होइ गवा। ऊपर से तू कहत या चिल्लाए के न बोला, हमरे दरवाजा पे आए के न बोला, हाँ? बतावा हो, ई बगले रह के इतना भारी धोखा। मूड हमार बहुत खराब बा, एका जान लिहू। हम ना जानत रहन, तोहार बेटवा रोज हमरे घरे ताका झांकी लगावत रहा है, लेकिन हम जान नाहीं पायन है। आज सरऊ के मार मार के उनका टेंगरी हम तूर देहे होइत। बतावा ले, इतना तोहार बेटवा अपने मन के हमरे बिटिया के लइके भाग गवा। टेढ़े, बोला जिन, हे, बोलक मरा है। अरे तोहार बिटिया वही लायक रहबे की, तब तो भाग गए। ना भाग के गवा तो कैसे हमार बेटवा भगा के लइके जात? भगेलू के माई, हमसे उल्टा जिन बोलियो, बताई दियत हई। कल्ले में हमरे बिटिया के निकारा घर में से, निकारा जल्दी। तंची दिमगवा ठंडा कई के बोले, जाने हम का करे तोहरे बिटिया के मने घर में बंद कई के धरी? ए भगेलू के माई, तू अमीर होबू ना त अपने घरे क होबू, बताई दियत हई। हम गरीब हई त अपनी ताई हई, गरीब हई त एके का मतलब हुए कि हमरे घर के बिटिया भगाए लउबू तू? हे टेढ़े, तिनची सोझे सोझे बोला, टेढ़े टेढ़े जिन बोला। हे, बताई दियत हई। ई बतावा, जब तोहार बिटिया ना भाग के गए होत, त कैसे हमार बेटवा भगाई लई जात? बतावा ले, यही घर एक बगल के बिटिया लइके आए है, पतोह बनावे तू, हाँ? बतावा ले, रमवा का मर्जी, ई दाई का कुआ पर दिया खा। तोहरे कुछ लाज शरम बाय कि नाई ना मोटकाऊ? अरे मैया रे, ए बहिनियन कह दिया खा, बड़का राजा हरिश्चंद्र बनाया है। अरे तोहार बिटिया खुदे हरामी रही, खुदे बदमाशी रही, तब बता भाग गए हमरे बेटउवा के सथवा। हम कहत हई, यहाँ हम बहस नाय करे आए हई। कल्लम हमरे बिटिया के निकारा, हम अपने बिटिया के लइके जाब। अरे, ऐसे लागत बा हमहीं तोहरे बिटिया के भगा के लइके आए हई। हम तोहरे बिटिया का बंद कइके घर में धरे हई अपने। हाँ, तह निकारा, निकारा, कहाँ से निकाल के दी? का जानी कहाँ उड़ गए तोहार बिटियावा, हम का जानी? अच्छा ना, तोहार बेटवा हमरे बिटिया के भगा के लइके गवा, अपने बेटवा के बुलावा, और हमरे बिटिया के लइके आवे। ना फिर जान लिहू ठीक ना परे मोटाइन। ए टेढ़े, हमसे ज्यादा अकड़ा जिन, बताइ दिया थई। हाँ, इतना ज्यादा तोहरे तेरज होत ना, तो अपने बिटिया कंट्रोल में रखे होते, संभाल के रखे होते। जा हेर ले जहाँ गई हुए तोहार बिटिया, हम ना जाब हेरे, है नहीं तो। इतना तोहार बिटिया लायकदार हुआ तो का करे दूसरे साथे भागती? जा हेरा, और जौन मन कहे तौन करा, हमरे पीछे जिन लागा। नहीं तो, एनकइ देखा बहिनी, हमरे जीव का लाग गए है या कटुआई के। अपने बिटिया के ना संभाल पाइन, तब आए हैं हमरे ऊपर चिल्लाए। ए मोटका, हे, कहाँ जाती है यू? कल्ले में हमार बिटिया जहाँ हुआ बलुआई दिया ना, फिर ठीक ना परे। कहाँ भाग के जाती है मोटका? हमरे बिटिया के पता लगाए के हमरे घरे पहुँचवाई दिया ना, फिर बहुत गड़बड़ होइ जाए। दहिजरा पुतऊ, हमरे पछवा पछवा कहाँ तू आवत हा? हैं? हम तोहरे बिटिया के लइके आई भगाई के, जौन हमरे पछवा पछवा आवत हा? भाई ज्यादा करबा ना, तो गुंडागर्दी केस में लगाई के FIR करवाई दिया तोहरे ऊपर। बंद होई जाबा जेल में, जान ली, हाँ? ए, है हम हरियरा उखाड़े, तो चली तोहरे बिटिया के हेरी। अरे हम अपन काम ना करे पाई हो, हाँ? दाऊ का कोप देखा बहिनी, हम आए ना अपन काम करे, तो हमरे पाछे पाछे चला आई। ए ना चला आई, तोहर बेटवा हमरे बिटिया के भगा लइगा, तब तोहरे पाछे ना लागब, केकरे पाछे लागब? कल्ले में फोन कइके हमरे अपने बेटवा के बलवावा, और कह दिया हमार बिटिया लइके आवे, फिर जान लिया गड़बड़े होए। एक बलवाई दी तोहरे बिटिया का, जा बलवाई लिया, फोन कइके बलवाई लिया, बड़ा बिटिया वाला है। तोहर बिटिया भाग के गा, तो हमार बेटवा भगा के लइके गा, बात खतम। ओमा हम काव करी? देखा बहिनी, हमार जीव तो खुदई जरत बाटे। दहिजरा पूत हमार नाक कटाई के चला गवा अपने मन के। जौन सपना सजाए के बैठी रहन, कुल चखना चूर कइके चला गा। आ ये हमहिन का आई के तउआत है। जे रहन कुछ नाई बहिनी, तो बिना मांगे 1.5-2 लाख तिलक मिले, बड़ी इच्छा मिले 20-25 हजार। बुलेट गाड़ी मिले मिले, नाई बहिनी स्प्लेंडरवा तो बिना मांगे न मिले। के बाद बहिनी सोने के सीकर, सोने के अंगूठी, दुई ठू, तीन ठू डेग, पाँच छह ठू पंखा, फर्रटिया वाला, ऊपर वाला, आ बहिनी कूलर, फैन, फ्रिज, अलमारी, बक्सा, बेड, काव ना मिलत बहिनी, लेकिन दहिजरा पूत हमार सब सपनवा तूर के चला गा। तो हमार खुदे जरत बा बहिनी, ऊपर से ये दहिजरा पुतवा और हमरे पाछे आई के हमार जीव खाता है। भले तोर कुल सपना माटी मिल गा मोटकी, भले। कान खोल के सुन लिहू मोटका, अपने बेटवा के फोन कइके बलवाई लिहू और कह दिहू कल्ले में हमरे बिटिया के लायक हमरे घरे छोड़ दे, नाहीं भलमनसी बिगड़िन जाए, एका जान ली। जा वही फोन कइके बलवा ली अपने बिटिया का, हम ना बलवावे जाब केहू का, हाँ। और ना बलवाई मोटका, तो का जान लिहू जौन बिल्डिंग बनवाए है ना, JCB चलवाई दियब तोहरी बिल्डिंग, JCB। हाँ, हाँ, जा, जा, जौन करे खुद कइ ली है, जा। हम ना बलावे जाब केहू का। ये काटो नहीं के, हमरे जीव का लाग गवाया है। दहिजरा पूत भाग के लइके चला गवा, बिटिया इनके उड़ी गए, फरार होइ गए, हमरे बेटा के साथे हम काव करी हम? जात है, लेकिन हम चुप ना बैठब। हाँ, देखियो हम काव करी थी। डार्लिंग, वाह, उहे हमरे दोस्त के घर देखात बाटे। चला वनही किहाँ रहा जाए एक आध महीना, ओकरे बाद फिर अपन सेटिंग बैठा लिया जाए, तब रहा जाए अपने घर में। हाँ, हाँ, ठीक बा, चला, हमें कौनो दिक्कत ही नहीं है। सबसे बड़ी बात बा जानत हयू, हमार दोस्तवा अकेले रहत है, ओकर मम्मी पापा अंतई रहत हिन। अरे दोस्तवा कैसे वैसे ना जानू, बहुत पैसा वाला बा, बहुत अमीर बा, ओकरे चार चार पाँच पाँच जगह ही प्रॉपर्टी बा। पाँच पाँच बंगला बाटे, एक बंगला में ओकर मम्मी रहत हिन, एक बंगला में ओकर पापा, एक बंगला में ओकर बहिनिया, एक बंगला में ऊ, एक बंगला में खाली नौकरवई रहत ही। चार पहिया गाड़ी चार पाँच ठू बा, बुलेट और बड़ी बड़ी गाड़ी करिश्मा फरिश्मा, ई सब मामूली हुए, उनके आगे पीछे घूमत ही। होए, वैसे हमसे कौन मतलब बाटे? अपने सबका रहे के जगह मिल जाए बस, और हमें काव करे के बा? हाँ, हाँ, चला, अपने सबके रहे के ताईं बढ़िया स्टैंडर्ड व्यवस्था होए। हमार दोस्तवा हमें जीव से ज्यादा मानत है। ठीक बा, फिर चला। रे दोस्त, कहाँ है? बहिरे निकरा। अरे दोस्त, आइ गया? हाँ दोस्त, आइ गयन। यही है लड़किया हुए, जौने बारे हम तुहे बतावत रहन है। जाने दोस्त, अब हमरे सब आए है यहीं, अपन हमरे सबका ठिकाना दे दिया। एक आध महीना यहीं रहब, फिर कहियो जाए कोर्ट मैरिज कर लियब, ओकरे बाद चला जाब कहूँ दिल्ली बम्बई, वहीं रहा जाए। ठीक बा दोस्त, इतना बड़ा हमार बंगला बा, चाहे जस मन कहे तस रहा, चाहे जौने कमरा में, चाहे जै दिन रहे के होए तै दिन रहा, खाए पिए के रहे, कौनो चीज के दिक्कत नाहीं ना। क्यों डार्लिंग, हम कहत रहन है हमार दोस्त बहुत अच्छा है, वहाँ कौनो दिक्कत ना होए अपने सबका। अरे वाह, लड़की तो बड़ी सुंदर बा, जितना हमार दोस्तवा बतावत रहा वसे चार गुना सुंदर बा। कौनो बात नाहीं ना, दोस्तवा हमार लड़की अच्छी पसंद की है बा। दोस्त घर में चला, अपन कमरा देख लिया और अपन रहत जा। ठीक बा, चला। अच्छा दोस्त, उतना दूर से आवत हा, थक गए होबा, आराम करा, हम जाई कुछ खाए पिए के ताई ले आई। ठीक बा, जा। तो कहो डार्लिंग, घर पसंद आवा? ये ई घर हुए कि महल, इतना सुंदर घर बा तब न नीक लागे। हाँ हाँ डार्लिंग, हमरे दोस्त के लगे ना, उनके पापा के लगे बहुत पैसा बाटे, हमरे दोस्तों के नाम बहुत पैसा बा। तोहार दोस्त कितना अच्छा है, देखा अपने सबका रहे के जगह दे दीन और खाए पिए सब इंतजाम करता है। हमरे दोस्त का सहूर और व्यवहार बहुत अच्छा बा। देखावे में बहुत हैंडसम है, सुंदर है। हाँ जी डार्लिंग, ई का कहत है, हमहू से ज्यादा सुंदर है। हाँ हाँ, तुहू से ज्यादा स्मार्ट है। तोहार दोस्त। देखा डार्लिंग, सब कुछ कहा, लेकिन ई बात जिन कहियो। अरे तुहे खराब लाग गा, हम तो वैसे कहत रहे। या दोस्त, गरम गरम भजिया छान के लाई ही, लिया खाई लिया दुनो जने, और जाई हम चहिया बनाई लाई। अरे वाह दोस्त, बहुत बहुत धन्यवाद। लिया लिया, तुहू खा। हाँ हाँ, thank you. दोस्त, एक काम करा, ला पकौड़िया हमें दिया, हमरे सब खाई लेबे, जा तू। हाँ हाँ दोस्त, लिया। हो डार्लिंग, हम देखत हई तू हमरे दोस्तों के ऊपर कुछ ज्यादा ध्यान दिए लागिउ। ए हाँ, तोहार दोस्तवा इतना हैंडसम है, यही बात है। डार्लिंग, सब कुछ कहा करा, लेकिन यका जिन कहा करा, हमार करेजवा जरी जात है, जानियो। तो सच बा का, सच बाटे, एमा जरे वाली कौन बात बाटे? तेरे माने अब हम चाहे जैसे केहू से बोलब, केहू से बतियाब, केहू के देखब, तो तुहे जलन होए लागे। हाँ बिल्कुल, हमसे बतिया, हमका देखा, कौन जरूरत बा तुहे दूसरे के देखाई का? मेहनत से भगाई के हम लइके आए हई, तो तू दूसरे के देखबू? हाँ अच्छा ठीक बा, बचल भजियावा खा, नहीं सराई जाए। हाँ खाई लिया, रातिन से आए हो, भुखानी होबू, खाई लिया, खाई लिया। काम करा, तू खा, हम जाई चहिया ले आई। रे बापा रे बापा, केतना बड़ा घर बा, केतना पैसा वाला लड़का बा, और तो और केतना सुंदर बा, येनहू से ज्यादा सुंदर। काश यही लड़का से हमार शादी होइ जात तो केतना बढ़िया रहा। इतना बढ़िया वीआईपी घर, इतना बड़ा बड़ा बंगला, इतना अच्छा अच्छा सोफा। अरे वाह, ऐसा लागत बा जैसे स्वर्ग में आइ गए है। हम तो पागल रहन कि जौन एकरे पगलक साथे भाग आयन। बतावा ले, हम तो इनके दोस्त का देखे नाहीं रहन कब्बो। अगर देखे होइत ना, तो हम कब्बो एकरे साथे ना भाग के आइत। इनके दोस्तन से शादी करित। के का है ये बाटे? उहे 10 बीघा खेत बा, और न नौकरी न सौकरी, एको पैसा न कमाए न धमाए। कवन जिंदगी रहे हमारे इनके साथे? बहुत कमइहै, 400-500 कमइहै रोज के, पता न कौन खर्चा चले, खाए न पहिरे के न आटे, तो कैसे ऐसो आराम करब हम? भाग के तो हम चली आए है, लेकिन कौनो हियाँ बियाह भवा इनसे? बियाह तो भवई नाहीं ना। अगर इनके दोस्तवा के पटाई ली ना, तब हमार चांदी चांदी होइ जाए। हाँ। वैसे एक बात तो बा, दोस्तवा हमार जौन लड़किया लाए बा, एकदम एक नंबर बा। हीरोइन फेल है इनकरे आगे। हमरे तो समझे में ना आवत, इतनी सुंदर लड़की हमरे दोस्तवा से कैसे पटि गए। ना तो ओकरे नौकरी बा, ना कहूँ कमाए धमाए, और ना हमरी केतना प्रॉपर्टी ये बा ओकरे। हमरे देखा पाँच पाँच ठो बंगला यहाँ है, हमार बाप बिजनेसमैन, हम खुद बिजनेसमैन। तबन हमें इतनी बढ़िया लड़की आज तक मिलबे ना आई किहिस। किस्मत किस्मत के बात या भैया। अरे बापा रे बापा, बतावा तो, ये तना बेचारू हमरे सबका इतना दिन से अपने घर में रखे हुआ है, खानो पीना हमरे सब फ्री में खात है, और ऊपर से हो देखा झाड़ू यही लगावत है। औरत होते हुए घर में मर्द झाड़ू लगावे। अरे, ई का करता है आप? अरे कुछ ना, यही थोड़ा सा हम कहन लावा साफ सफाई कइ दी। अरे अब हमरे रहते आप सफाई करिए घर के? घर में औरत है तो मर्द के कौन जरूरत बा साफ सफाई करे का? लावा हमें दिए झाड़ू, हम साफ कर दिए। अरे नाही नाही, आप हमरे घर के मेहमान हैं तो आपसे झाड़ू लगवाउब? मेहमान एक दुई दिन की ताई रहथिन, हमेशा ताई नाय। इतना दिन से हम आए के रहत है, मेहमान नाय है। लावे हमें दिए झाड़ू। अरे भैया, सकलियो अच्छी बाटे और सहुरवो बढ़िया बाटे, संस्कार बा एकरे अंदर। का सोचत है, दिए हम साफ कर देबे, जाए आप आराम करें। नाही नाही, हम आपसे झाड़ू ना लगवाउब, ना हमरे दोस्त का बुरा लागी। अरे आप हमका झाड़ू ये दिए, आपका दोस्त का सोचत है काम ना, हमका वैसे ना मतलब बा। अरे बाप रे बाप, ये तो हमरे हथवा फथवा धई दिन, हमरे करंट लागत बा, एकदम जैसे बिजुली झटका मारत बा हमरे। अच्छा ठीक बा, जब जिद करत हो तो लिया लई जा साफ करा, लेकिन एक ठो बात कही आपसे। हाँ हाँ, कहा। बुरा त न मनबू? अरे बापा रे, कहूँ हम जौन सोचत हई उहे एनहुक मनम त नाई ना? नाही नाही, बुरा ना मानब, कहा। आप हमका बहुत अच्छी लागत हिन, भगवान आपका बहुत फुर्सत में बनाए हैं। Thank you. It's okay. अच्छा एक बात हमहू कही? हाँ हाँ, कहा। तू हमका बहुत अच्छा लागत है। अरे बाप रे बाप, जौन बतिया हम सोचत है इनकी ताई, उहे बतिया नहु हमारी ताई सोचत है। का बताई, हम तोहरे दोस्त के साथे भाग गए, जान लिया बहुत गलत फैसला कैली हन। अगर तू हमका मिला होता पहले ना, तो हम तोहरे साथे बियाह करित। सही कहत हयू? हाँ हाँ, सही कहत है। हाँ तो एहमा कौन बड़ी देर भई बा? अबहीं तोहार बियाहवा नाहीं भवा हमरे दोस्तवा के सथवा, खाली भाग के आइन तो हई। हाँ हाँ, लेकिन अब भाग के आई तो बियाहवा होइन जाए। चला हमहू तुहू कोर्ट मैरिज कैली और दोनों जने रहा जाए, दोस्तवा जाए दूसर पटाई ली। अच्छा सही कहत है, हमसे करबा बियाहवा, हम पसंद है तू? अरे एकदम बहुत पसंद है, जब से तुम्हें देखे ही तब से एकदम हमें तू बहुत हमरे मन का है। तब ठीक बा, चला फिर कोर्ट मैरिज कर लिया जाए, यही लागे तुरंत। डार्लिंग, ए डार्लिंग, अरे डार्लिंग, बहिरे निकरा, खुशखबरी सुनाई तू। आवा डार्लिंग, हमार नौकरी लाग गए, 10,000 महीना। अरे हमार डार्लिंग ये कहाँ चली गए? डार्लिंग, अरे घर में ना कहूँ देखात, छत अब देखी तो। डार्लिंग, अरे हमार डार्लिंगवा कहाँ चली गई? अरे बप्पा रे बप्पा, कहाँ चली गई वो हमार जियरा निकार के? डार्लिंग, हे डार्लिंग। कहाँ बहिरिया डार्लिंग डार्लिंग करत? करत है? अब हम तोहार डार्लिंग फार्लिंग नाहीं रहि गए, अब हम केहू के धर्म पत्नी होइ गए। अरे बप्पा रे बप्पा रे मैया रे, ई तू काव कइ दिहिउ? एतना बड़ा धोखा हमरे साथे? हाँ, बतावा ले, तोहरी ताईं हम आपन घर दुआर, आपन महतारी बाप सब कुछ छोड़ दिहन, आ तू हमइ छोड़ के हमरे दोस्तवा के साथे शादी कइ लिहिउ। सात जनम साथ निभावे के वादा किहे रहिउ, जिए मरे कसम खाए रहिउ, आ एक्को महीना नाय साथ निभाइउ। बा खइया काटे, तोरे का हुआ है? न नौकरी, न घर, न दुआर। एतना बढ़िया मनई है, एतना बढ़िया, एतना बड़ा बड़ा इनके बंगला बा, गाड़ी घोड़ा बा, ये बढ़िया ऐशो आराम में रहबे, हमार जिंदगी कटे, तोरे साथे हुआँ जाब गोहूँ काटे, सरसों ढोवे। अरे बापा रे बापा, ऐसे जिन कहा। अरे अब हमार का होए? जा दूसर पटाई लिहा और का होए।